कोयले बिना, कोयले बिना, कोयले बिना बगिया ना शोभे राजा, कोयले बिना बगिया ना शोभे राजा। भाई भतीजा बिना नैहर ना शोभे राजा, भाई भतीजा बिना नैहर ना शोभे राजा। देवरे बिना, देवरे बिना ससुरा ना शोभे राजा, देवरे बिना ससुरा ना शोभे राजा। कोयले बिना, कोयले बिना बगिया ना शोभे राजा, कोयले बिना बगिया ना शोभे राजा। तुहरे मिलने राजा गईली बगियावा, तुहरे मिलने राजा गईली बगियावा, उहवा लड़िकवे गोली खेले राजा, कैसे क मिलना हुए रे। उहवा लड़िकवे गोली खेले राजा, कैसे क मिलना हुए रे। तुहरा मिलने राजा गईली सड़किया, तुहरा मिलने राजा गईली सड़किया, उहवा कोयलिया बोली बोले राजा, कैसे क मिलना हुए रे। उहवा कोयलिया बोली बोले राजा, कैसे क मिलना हुए रे। यह देखो भतारी काटव के, भतारी काटव बुढ़ापा में केतना चरचरान ही दादा। बताओ, बताओ बुढ़ापा में भैया, तोहरे पचन तो देखत हो, हम तो सूतित हन, लेकिन तोहरे पचन तो देखते होबो कि कवन मेर के जवान बनी है ई बुढ़िया हमार। अरे मोटकनी, तोसे हम भिनहवे कहेन है कि उठ नहाई धोई ले, नहाई धोई के चली जा तरकारी लई आओ, एक्कौ तरकारी घर में नाई है। बताओ ले हाल, बाप रे दादा, आज खिचड़ी है, हैं? आई केस दुपहर भर ताने सूतत ही, एकरे केतना निंदरा गरिया रे है, बाप रे दादा, ई तो हमारी से हमारी एकदम से नकुना कटाए दिहिस। एकरे कौनो लाज शरम नाई रहि गा दादा। देखत हो भैया, कौनो लाज शरम हया नाई है, भतारी काटी के अबहीं टेंगरी पसारे सूतत ही। मोटकनी रे, ए मोटकनी, अरे जागत हिस रे भैंसिया कि मर वर गए? मर गए होस तो बलाई चार जन का लइके जाए नदिया मा भाथि आवे तो का। भतारी काटो बिटिया, बहुत जीव जार दिहे है हमार। कुलच्छनी दलिद्दरी घर के आई गई है, त काव कदर जानो कि कैसन तिउहार हुअत है। बाप रे दादा, रतिया मा कहेन है कि या मोटकनी पैसा लइ ली है, अब नहाई धोए के चली जाए बाजारे, तनी गोभी, टमाटर, मटर, गुदरी कुल लइके चली आए, तरकारी बनावे के, खिचड़ी बनावे के, लेकिन अबहीं तक एकर आँख नाई खुला है। ए मोटकनी, मोटकनी रे, मोटकनी। का हुए हो बूढ़ा? भिनहवे भिनहवे आए के मूड़े पे पकड़ पकड़ करे लागत हू, हैं? इतना बढ़िया नींद आई रहा, लेकिन तुम्हारी नींद मा पानी फेर दियो। यह मेर के तुम्हें नाई सो करे के चाही ना कि चार गाँव हिली जाए। अरे भतार काटो, दलिद्दरी नियव, चमरकुट्टी नियव, कहेन रहा तुमसे कि चली जाए भिनहवे, तरकारी तिवना खरीद लायो, लेकिन अबहीं तोहरे दीदम डेर नाई लागत है कि दीदम डेर परि जाए। नाई गई यही लागे, ना नहा धोओ, तोरे बहुत जूड़ी आवत रे भतार काटी, ना नहा धोओ, जा, जा तरकारी तिवना खरीद लाओ, ला बनाए के हमहीं देइत है, गुटकाए लिहे, जा। हे बूढ़ा, एक तो तिउहार है, दूसरे जबान संभार के निकालो, समझियो? बहुत तोहार जबान चले लाग है। बाप रे दादा, हम तो कुछ बोलित नाई हन, इतने मुड़े चढ़त ही। जाओ तू सन्हिम घर मा, हम लइके आइत हन तरकारी खरीद के। बाप रे दादा, मारे ठंडी तो हमार हालत खराब होइ गई। अरे जीजी, ई भिनहवे कहाँ चल दिहे हई हो गठरी मुठरी बान्हि के? अरे बहिनी, नाई जानत हिउ, रतिया मा बुढ़िया से अपने कहेन रहा कि जाबे सुबेरे हम तरकारी तिउना खरीद लाइब, एक्कौ तरकारी तिउना नाई रहा घरा में, तो यही खातिर बुढ़िया हमार गरियाइस है, जाइत हन बाजारे, इहे थोड़े लाही रहा, वह बेच के तरकारी लावे खातिर। अच्छा हाँ, हम तो भुलाए गए रहन, तोहरे पचन कहाँ जाती है इतने ठंडिया मा? मनई बताओ, तोहरे पचन के जाड़ा नाई लागत है? कम से कम रजाई मा घुसरी परी रहतियो, का करे खातिर घर मा महकी निकरे गए रही दादा? अरे मोटका जीजी, यह हमार बिटियावा कहत रही कि अम्मा चलउ घूमे, अम्मा चलउ घूमे, केहू घरे खिचड़ी मांग के खाए, तो वह खिचड़ी मांगे जात रहन तोहरे घरा, तो तू पहिले सुनाई दिहु कि खिचड़िया नहीं बना है अबहीं। धन्य कै बाटिउ बहिनी, धन्य कै बाटिउ। एक मूठा चाउर, चार फाका दाल, एतना ही लागत है। लेकिन ई नाई कहती कि लाओ फुतकाई आई, मांगे खातिर सहज पाई हिउ कि के दइ दिया, गुटकाई लियाओ। जाओ बा बुढ़िया, हमरे चार सोटा लगाई के भगाई, जाओ। ए मम्मी, चला बजारे, अपन नाई वही चाय समोसा खाए लिया जाए, खाए पी के तब बड़की अम्मा साथे आवा जाए, यही घरे बा खिचड़ी बनी तब चटकार चटकार खावा जाई। ओ हमका गोदिया में बैठाई, बलम बैगनवा बेचे जाए। ओ हमका गोदिया में बैठाई, बलम बैगनवा बेचे जाए। बलम बैगनवा बेचे जाए, बलम बैगनवा बेचे जाए। हमका साइकिल पे बैठाई, बलम बैगनवा बेचे जाए। हमका कंधवा पे बैठाई, बलम बैगनवा बेचे जाए। अरे चंपवा, तो एकदम से लाज शरम घोर घार के पी गई हस रे, हैं? मने बताओ ले हाल, हो गावत ही, अभी शादी ना बियाह, हमका गोदिया मा बैठाए बलम बैगनवा बेचे जाए। बताओ ले हाल, धस जाई दुनिया, धस जाई, बची नाई कि बची जाए। और तै रे ललकी, तनिक भर वक्त हाथे तर नाई करत है, कम से कम एक जबान डांट तो दिया कर कि ऐसे नाई ऐसे कहे के चाही, हैं? तहूँ ऐसे लाज शरम घोर घार के पिए हईस, वैसे तोहर बिटिया पिए हई। बड़की अम्मा, तू तो अपने बेटवा के दाज दई नहीं पावत हऊ, और हमार दाज दिया आई है। कम से कम अपने बेटवा के तू अपने हाथे तरे करो, तब जाए के हमार अम्मा हमें अपने हाथे तरे करी हैं। आवा जाए, आवा जाए बहिनी लोग, काव चाही, हैं? काव चाही, कवन तरकारी चाही, दवन तरकारी चाही, जवन बताओ, सब मद्दा है, मद्दा रेट है, मद्दा रेट है, एक दाम लगाई। ए बुढ़ऊ बाबा, हम पैसा नाई लइके आयन है, यह 50 किलो लाही लइके आयन है, यह तौलियो, ओकरे बाद में हमें जितना तार तरकारी हुअत है, साग सब्जी, उतना कुल हमरे झोरा में भर दियो, ठीक है? ए बच्चा, लेकिन काव कही, लाही तौ नाई ले आइत हन, पैसवे कौड़ी ले आइत हन, तौ नाई है, चली जा दूसरे ही दुकानी पे बेच लावो। ए कवन मेर कहे रही जरी पुतवा हो, हैं? कैसे नाई ले आई लाही? मने बुढ़ऊ बाबा, तुहे लाही गंधाती है का हो? आय, इतना मर मेहनत से हम लाद के लइके आयन है, और तू कहत हो कि हम लाही नाई ले आइत हन। अरे बुढ़ऊ बाबा, पेराई लेबो तो 4 महीना खाबो, खाबो तो याद करबो कि मोटका दुलहिन लइके आ रही लाही, हम खरीदेन रहा। हे बुढ़ऊ बाबा, अरे टमटरवा का रेट दियो हो टमटरवा? आय? ए बच्चा, टमाटर 200 रुपया पौआ है, 200 रुपया पौआ। मन कहे तो खरीदो, छाट बीन के, और ना मन कहे तो दूसर दुकान देखो। अहि रे हमार मैया, मम्मी, इतना महंगा टमाटर खाए पइबू? अरे बाप रे बाप, ई दहिजरी पुतवा लूटत है। मम्मी चलो दूसरे दुकान देख लियो, छोड़ो एकर दुकान। अरे नाही रे चंपवा, जानत हिस कि आज खिचड़ी है, तो खिचड़ी के नाते बहुत मद्दा रेट लगाए हैं। हे बुढ़ऊ बाबा, नाई है, आधा किलो टमाटर हमरो पैक कइ दियो। लूट लियो, लूट लियो, खिचड़ी के बहार है, लूट लियो, केहू नाई कुछ कहि पइहैं। आओ, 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 बहुत मद्दा रेट है, बहुत मद्दा रेट है। अरे तो हाँ दुलहिन, तू बतायू नाई, का का तोहार रख देई, हैं? पहिले ई बताओ बुढ़ऊ बाबा, ई तरकरिया का भाव दिहे हो? एकर रेटवा तो बताई दियो दमवा, हैं? कि का दाम है? मोटका दुलहिन, जवन तरकारी तुहैं चाही, तवन 200 रुपया पौआ है। चाहे जवन तरकारी लियो, छाटो बीनो, छाट बीन के देइत हन। नंबर 1 के तरकारी लइके आया हन, नंबर 2 के तरकारी नाई है, नंबर 1 के है, नंबर 1 के। ए बुढ़ऊ बाबा, गोभिया तो देखाते नाई है, गोभी नाई रखे हो? अरे बच्चा, सब मिल जाई सब, तू पहिले फरमाइश त करो कि का का तुहैं चाही। रहिया में लागे ठग चोर हो, चुनरी बटोर चलो धनिया। रहिया में लागे ठग चोर हो, चुनरी बटोर चलो धनिया। जाए रहो जीजी, जब खिचड़ी निकर जाई तब खिचड़ी बनाए के का करबो दादा। चलो जल्दी कहि दिया बूढ़ा से जल्दी खिचड़िया फुतकावे, कम से कम हमरे के जबनिया राख दिए, जबनिया चटपटाते रहि जाई। हाँ बच्चा हाँ, आज खिचड़िया मद्दई है। रहिया में लागे ठग चोर हो, चुनरी बटोर चलो सखिया। रहिया में लागे ठग चोर हो, चुनरी बटोर चलो सखिया। हाँ, चलो, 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 खरीद भएन तरकारी, लइ जाइत हन बुढ़ऊ बाबा लहिया, ओकरे बाद में बेच के अब्बे तुहें लाई के हम पैसा दइ देइत हन। ठीक है, लइके जाए दियो तब तक हमें घरा, नहीं तो बुढ़िया हमार आज हमें घरा से निकाल देई।